जा ले गए। हाँ। प्रधानी माई की में दरवाजा लगवाओ पहले नंबर। एका? ऑर्डर कर दे तुरंत। एका भियान दरवाजा तोहार लाग जाए। हाँ, एक ही दरवाजा लगवा। हाँ। हमें नहानी ना आया। नहानी का? नहानी का हुआ, नह कटबे का? अरे वो का बोलत है? नहाउनी, नहाउनी। हाँ, नहाउनी चाहिए। हाँ। अच्छा, जोने ड्रोनिया उड़ाए रहे ने, जोन बांध के मारा गए पेड़वा में? नहीं यार। नहीं। वो तो यार बियाह के लगन ले रहे उड़ा, सारे हमका फालतू पेल देता है। झूठे अफवाह उड़ाए। बरतियो, घरतियो दोनों मिलके पेल दे, हम जाने भूसा बना दे हमका पीट पीट के। सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम। बस काका, का हाल है? हाँ भैया, हाँ, हाल चाल ठीक है बेटवा। कैसे हुए? सुनत ही प्रधानियों के तो हाथ फिर। अरे अब का करबे, अब चली गए तो अब का करी अब, हैं? का करबे? अब का करबे, अब चली गए तो। लेकिन मेहनत बहुत किया है। मेहनत भैया बहुत कीन, हम जानते हैं कितना मुर्गी मुर्गा और तालाब सुखवाई को हमक मछरी ज्ञान हुआ खियाए दिन, ओकरे बावजूद चली गई क्या? असल में चली गई। पाप बहुत कर डाया ना। सही कहा। आ यार, मछरी तालाब सुखवाए, कितनी मछरी मरी, कितना मुर्गी कटवाए, हैं? अब दारू तो मान ले तो पिए खाए वाली चीज है, ओहमा पुण्य के है। हाँ, हाँ, वो तो है। अब का कीन जाए, मान ले जौन पाप तो मान ले करबे भय, लेकिन इहो न करी तो जानत हो जनता कहत कि कुछ प्रधान से तरफ से मिलते ना है। हाँ, इहो सही कहता है, हैं? लेकिन जा, जब अगली पंचवर्षी में देखे सारे का करे क्या है? मान ले अगली बार ना आया तो? इहो हो सकत भाई का ये भाई देखत बा अगली, हैं? बात सही। नाही, एका बारे बेटवा चिंता जिन करा। का भाई अब? ना कुछ ना, हम ऐसा मनई खड़ा करा, वो अपने प्रत मनई जान लिया। अपने प्रत? हम समझे, हाँ। हम समझे ना। जान ले जाना, हम खड़ा है। मतलब तोहार भी आत्मा लड़े? आत्मा लड़े। अरे, एकर मतलब का हुआ, कहो? आत्मा? अबे हम ऐसा मनई खड़ा कराऊ कि जौन कहबे उ होए। मनई खड़ा करो। अच्छा। हाँ। मतलब हमरे कहे अनुसार चलिहैं? हाँ हो, तोहरे कहे अनुसार चलिहैं। लेकिन काका, जितना विश्वास तोहरे ऊपर रहा नहीं, हमका तो भाई दूसरे के ऊपर तो ना आया है। बात सही। एका बरे बिल्कुल चिंता जिन करा। मतलब अटल रहबे होई। अटल रहब, आ जितना कहबे उतना होए, जान ले हमहिन खड़ा है। ठीक है। मानत ही, लेकिन अब कहा था मुँह से, लेकिन अब विश्वास हम करी कैसे? चला ठीक है, अब इतना खर्चा वर्चा करे भाई, हमरो तो है, एक ही वोट दे में का हो जाता है वो। और का? इनके ना दे तो और क्यों देख पर? वो तो है ही यार। एका बिल्कुल एकदम विश्वास हमरे ऊपर भरपूर करया। चला, अब जैसे कहा था हम जान ले, अगर तू सब सहयोग देबे, तो जान ले हम जीता बैठा है। चला, ठीक है, अगर हमरे देहे से वो आदमी अगर जीत जात बाटे, ऐसे तो ओका अगर संतुष्टि मिल जाए, तो हमका तकलीफ कौनो एको प्रकार के ना आया है। ठीक है? तो सही बात है। चला, अगर यही तो खुश रहा काका, तो हम तोका खुश करे रहा भाई। हम यही खुश है, सबके हमरे साथे रहा, देखा फिर। ठीक है। चला, ठीक है, फिर हम जाते ही। अच्छा। जैसे होए फिर आप बताया। हाँ, चला, हम आज रात भियान से वोट मांगत जान पर शुरू कर देबे। चला, ठीक है फिर, हाँ? हाँ। ठीक है, आप काम आप करें, बाकी हम तो जोन है देख करबे। हाँ, करे, बाकी देखे रहे ना, अरिया बगलिया। ठीक है, चला। हाँ, चला। परधानी कै लहर चली जब गौवा मा। का करता है? बैठा, बैठा, काका बैठा। हैं? कुछ ना, हमके बकरिया लगा ली थे यार। काका बुखार थोड़ा चढ़ा है ना, कहा थे बकरी के दूध थोड़ा फायदा करत बुखारे में ना, वो हम लखा थे सारा खड़े नहीं होती है। अरे तो करे कुछ थान होना है कि ना है? आ, तहा भला करे। तुहू वहाँ एकदम पगलेट है, वहाँ खसी। अरे तेरी का बताई? अरे तोका दुहई के बात जानत हो, तोका सुअर 12 जानत हो, खोलाई दी जिया ले दुहे खूब। चुप रहते का, एकदम नाक डुबा देबे हमारे समाज में, का इज्जत रह जाए हमारे। हाँ, तो ये खसी दोहे पे इज्जत रह जाए तो बने तो। अरे हमका का पता, घरा वाले बांधे यहाँ कहीं जातो ही लिया, तो संझा सवेरे आज केहू है नहीं। दिन आहे, दिन रात ना आया है कि तोका खसी ये बकरी ना दिखा दिया है। छोड़ा, कहा तो है। हाँ। हम आए तोहरे लगे आए, बेटवा एक बात जान लिया। ठीक है। मान लिया आपकी प्रधानी जान थोड़ा हमारे तो चली गए। वो तो पता है, सीट तो चेंज हो गई। चेंज हो गया है, तो अब की प्रधानी हम सोचत है तोहका लड़ाओ। अरे का काका, हम लड़बे, हम जीतब, हमार कौन इज्जत है समाज में? हमार जिम्मेदारी है ना, तोहका जितावे के, तू काहे चिंता करता है? अरे कौने घर में हम चोरी नहीं करे, हमके कहाँ छिनारा नहीं करे, यही अरे बतावा। चोरी देखा। कौन इज्जत है कि हमका वोट दे काका? चोरी छिनारा वाले तो आजकल देखा नेता भैन, विधायक भैन, प्रधान भैन, के ना के है। एके मतलब 10 ठी करे हमका और करे के रहा। और करे के रहा। तू काहे घबराता है, जिताउब हम। अच्छा। हाँ? चला ठीक है। हाँ। तो बतावा तू करे का बा है? करे का बा है? आवा चली जान तो अब वोट मांगे। वोट? हमरे साथे, हाँ। चला ठीक है। हाँ। भाई, बिना आए गए तो मान लिया केहू जाने ना। नहीं, सही है। हाँ, तब फिर? बात तो सही है। तो आवा चली। चला। हाँ, चला। चला, ओकरे बारे चिंता जिन के। चला, चला। घरे का। कि आज पीने की दावत है यारो। इतना हमार जीव बिरोग है। दहियरन के नातिन खोल खोल नलका चला गएन मिस्त्री वे, अउतो ना ना बनवे। का जनी कब हमका पानी पिए के नसीब होए। जान ला जीव उबियाई गया है, का करी भाभी, हम? नमस्ते। का बा दुलहिन, बरबरात गया? नमस्ते भैया। के हरे? ना, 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 गोड़ ओड़ जिन धरा। कहाँ, कस बात यह है, का का बा, ई कुल उचरवा डाए यहाँ? आए काका, का बताई, हमार मोटर खराब होइ गया रहन है। आयन खोल खाल के धइके चला गएन। तहार मोटर की नलका के? अरे, उहे हमरे नलको के मोटरिये खराब होइ गए रही। अब तू हमका सिखउबे? अब खराब होइ गए रही, आयन खोल के चला गएन, कहत अब हमरे समय ना आयन, अब बिहान आउब हम। अब दू ठे लड़के हैं, ऐसे कुल खिलरा रहा दुआरे हमरे सामान। नहीं, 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 बिल्कुल नहीं। का भा, का जरूरत पड़ गई? हम आए दुलहिन यही बरे। हाँ। देखा, हमार मान ला सीट आए रही, उ तो मान ला कैंसिल होइ गए, अच्छा। बदल गए। अच्छा। तो प्रधानिया हम जान ला, हम लड़त है। ठीक है। तो जब बदल गए तो कैसे लड़त है? अरे, इन्हीं के लड़ावत है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। जवन काम कहबू, सब काम होए। अरे काका, अब तोसी काव कही, तू तो गाँव देश के मनई है, जानत समझत ही, तोसी कही देत ही कि सब प्रधान के देख के अघाई गए ही, अब एनहिन सबका बाकी बा। देखा, इनका नवा नवा प्रधान रही है, जौन कहबू तौन काम होए दुलहिन, ओका बरे चिंता जिन करा। बशर्ते ये है, सबके सपोर्ट करा एक दहाई, और जानत हुआ अच्छा प्रत्याशी जितावा। देखा भाई, अब तोका सबका वोट लेके है, तो मीठ मीठ बोली बोलबई करबे। अब कौन गारंटी है कि हम वोट दे के जिताई दी? अभी हम जौन आटे, बात सुन के राजी न रही हैं एको। ऐसी बात ना है दुलहिन, ई तो है एका उचरवाए यहाँ ना। हाँ। एका संझा तक जानत हो नलका बंधवा देबे, मिस्त्री बोलवाए के। काहे बंधवा देबे? हाँ। बंधवावा ना एका भौजी, एका का करबू तू अब बता? एका सब कबाड़ में बेच दे। हाँ भैया, तो कैसे पिए पनिया? तो हम रिबोर करवा देते हैं ना पहले। आ करवा दे तो अच्छी अरे रिबोरवा तो मान ले करवाई देबे, तब तक एका एमा डलवाई दे, पनिया पियत रहे। अच्छा, चला ठीक है। यही सहूरे जानत हुआ, कुछ जानत हुआ, दिमाग लगाई बोला करा। भौकाल मारे का है। देख अरे ले या भाई। बही, भौकाल जिन मारा। चला ठीक है, ठीक है। देख ले भाई, हम कहत हई मोहे के सामने जौन नवा नवा प्रधान प्रधानी लड़त हन, वो लंबा लंबा हकबे करत हन कि तहार ई करा देब, तहार ऊ करा देब, तहार ऊ करा देब। बाद में केउ ना आए उतेन करावे, केउ ना इहे दुआरे देखाए पड़े। बे आवत हाँ घर जाए, हाथ जोड़िए, गोड़े गिरिए, सब करिए। चला ठीक है, बहरहाल हमका तो वोटवा देइन का है कतो ना कतो, लेकिन हम तोहका जानित है, इनका नहीं जानित। अभियान प्रधानी तो होइ जइहें, जीत जइहें प्रधान जी, त हम इनका ना जानब के हिन। हम तोहरन लगे आउब, अगर ना मिला कॉलोनी, ना आए हमार लैट्रिन, तब फिर जो ना, फिर तोहरन जान ले। तोहका दुलहिन कॉलोनी से लगाई के जौन एम नहात है सब, हाँ, बाथरूम। हाँ, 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 सारा रूम सब मिले। चला ठीक है, एक बारे चिंता जिन करू, बगली घर बा, जानत हो दिन भर में चार दाएं हमरे हियाँ आउबू, हम झक मार के तोहार काम होए। हमका दिन ना बने, इनके किए जाए ना। इनके तो बना है। हम इनके किए ना जाबे, तू भी सब प्रधानी लड़ता है। फिर हम कहत है हिसाब से बोला। चला ठीक है चाचा, फिर हम देब वोट, ठीक है? हाँ, हाँ, वो कटे के ना चाहे दुलहिन। नहीं, नहीं। हाँ, ये जान ले। तोहरे बात से। हाँ, हाँ। अब की बारी जितावा, देखा जौन काम कहबू सब होए। ठीक है, हाँ। सबका जितावा गा है, सबका देख लीन गया है, अब की तुहुक जिताए देत ही, ठीक है, देखा। अब की हमरो सबके तोहरो सबका देख लिया। हाँ, ठीक है, दुलहिन चलता है। ठीक है। हाँ, अच्छा, चलता है। ठीक है, चला। एक बार हमरो सबके देखा। हाँ, नहीं देखब जरूर। केतना जाने के देख ले ही, तोहरे बाकी बा। देख तो हइये बा आखिर। जा। चला देखी। घरा के। हाँ, घरा। अरे, केहू है भैया? के आ? भैया, समझ ले, निकला बहरे यार। बस भैया, शौचत ही। आई शौचा दी, कौनो दिक्कत होए तो? नहीं भैया, इतना काहे परेशान हो गया? अरे भाई, पैंटवा बंद कर ले होता है यार, हमें दरवाजा वरवाजा नहीं है का ई? दरवाजा का भैया जानता है? यह देख। अरे एकदम या। अब यही सब देख के काका हम जान ले, एकदम जान ले अपने ग्राम सभा के प्रति हमारा इतना भैया हो। भैया है ना, कुछ कहा ही नहीं। अरे एमक निकाल के जात हो गदेला। हमसे भैया कबाड़ो देख नहीं बेच जाता है। हम जानत ही देख न जात होए, लेकिन हमसे ज्यादा दोनों जने न कमात होबे। का करत है? अरे भैया, हमहू वीडियो बनाई थी यूट्यूब पर। यूट्यूब पर? हाँ, हमरो चैनल है, बहुत रुपया कमाई थी। कितना है? लेकिन हमरे गाँव न जानता है। इतना जलनखोर है सारे ना, कुछ ना है कि यार लैट्रिन बनवाए शुरुआत में कान के दरवाजो सारे उखाड़ लेने यार। उहे तो यार हम अरे यार, देखत तो है, एक तो ढकने ना बा। अब यह कि पैसा ना देख जात बा, उखाड़ लेंगे इनका दरवाजा। का करबे, यही बरे हम आवे। देखा, अबकी चिंता बिल्कुल करा जिन। कौनो प्रकार चिंता ना करा। कौनो प्रकार का। मान ला, हमारे मान ला सीट आए रही, कैंसिल होइ गई। सीट आ रही? हाँ, प्रधनिया वाली। अच्छा, प्रधनिया वाली। हाँ। हाँ, काका, उहे, उहे, हाँ, हाँ, हाँ। वही बरे हम कहे, चला जान थोड़ा, भाई, दो चार घरे जान थोड़ा, देख ली, मजे मजे कुल आवा जावा जाए। काका? हाँ? ये छिनरवा तू पाया खड़ा करावे। अरे यार, तू एका बारी काहे तू घबरा का? नहीं, कुछ नहीं रहा। हम समझाते हैं। आज के जमाना में छिनरा, चोर, चंडाल, यही जानत हुआ विधायक, प्रधान, जानत हुआ सचिव, लेखपाल, सब यही होत हैं। हाँ? नहीं काम होत है। काका, लेकिन अब तो हमार मन रूठ गया, जौन तू इतना वो दिन बखाने है बहुत। हाँ। हमार मन ना कहता घुमावे क्या? ओका बरे चिंता बिल्कुल रवा भरे के जिन करा। जान ला, हम खड़ा है, हमका वोट देत हा। कहो सुधर जाबे? हाँ हो। सुधर गया ही, सुधरे का है? ये सुधर गया है। अब सेवारी वारी बिल्कुल ना जाते। भैया तू जान ला, जब से हम ये गांव ग्राम सभा की स्थिति देखत है घूम घूम, हमका बहुत तरस आवत है कि ये आज हमरे जब से पैदा भा ये ग्राम सभा में आवा ही हमें जिंदगी में। हाँ। जान ला स्थिति आज हम देखत है गांव में घरे घरे कि का कंडीशन है, बहुत तरस आवत है भैया, बहुत तरस आवत है। हम ही बरे प्रधानी जान ला खड़ा है। ठीक है। जान ला, अबकी कहा थे पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर दे दे, हम संभाल लेबे। अरे तू आप पहले पैंट संभाल लेता, तू ग्राम सभा बाद में संभाल। असल में तबीयत खराब है, थोड़ा ढीला आई कपड़ा। ढीला आई है। ओका बरे अबकी निश्चिंत रहा। निश्चिंत। जवन कहब्या, जवन ना कहब्या, वो ना होए। आ जवन कहब्या, वो होए। अब देखा, तोका बता देते ही, मान ला हुमा कमाई के रहा, दरवाजा मा खा लेन तू, मतलब, हाँ। उचार लेन। हाँ। प्रधान मा की मैं दरवाजा लगवा पहले नंबर। एका ऑर्डर कर दे तुरंत, एका भियान दरवाजा तोहे लाग जाए। हाँ, एक के दरवाजा लगवा। हाँ। हमें नहानी ना आया। नहानी का? नहानी का हुआ, नह कटबे का? अरे वो का बोलत है? नहावनी, नहावनी। हाँ, नहावनी चाहिए। हाँ। ठीक है, कॉलोनी चाहिए। हाँ, बिल्कुल मिले। ठीक है, तोहरन विश्वास तो काका चल रही फिर। अब की हमारे विश्वास करा। ठीक है, जैसे जा। 5 साल रहे है, वैसे जानत हो, अब की इनका, हमारे प्रति इनका वोट दिहा। हमका बस दुख तो यह बात की है कि आप ना प्रधान होता है, हम बस यही बात है, वही बस। अरे ये भाई ने, हम भाई या तू भाई, बात एक ही नहीं है। ये कै समझा? हम कहा दी जीता दे प्रधानिया तुहें था हमें। हाँ। और का चाहिए? जौन कहबे उ होए। हम मानबे ना, अब हमका गांव के प्रति इतना बड़ा चिंता है। बहुत चिंता बा हम खिचड़ी खाए बैठा रहे, हाँ। देखा था, खिचड़ी खाए बैठा रहे, डायरेक्ट उठ के चला इनके खिचड़ी छोड़ के आए हैं। मतलब बियाह बैठा रहे। हाँ। बियाह बैठा रहे भाई, दुल्हन हुआ इंतजार करती है, हम इंतजार करती है, लेकिन कहें चला। मतलब प्रधानी न छोड़बे, बल्कि हाँ, मेहरारू भले मेहरारू भले छूट जाए। हाँ, प्रधानी न छोड़बे। हाँ। ग्राम सभा में हम कहे पहले चला भ्रमण करबे। घरे घरे ओका का जायजा लेबे, एक एक आदमी के, कि का स्थिति है, घरे के आदमी का स्थिति है, कौने परिस्थिति से गुजरत है इंसान। भाई ग्राम सभा के प्रधान है ना। हाँ, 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 हाँ। एक चीज काका देखा, जैसे हमरे कहे सब कुछ करत रहा है, हाँ। वैसे हो चाहिए, हमरे इशारे पे चलिए कि नहीं, बता दे। तोहरे इशारा से चलिहैं, तोहरे जौन कहबे वह हिसाब से काम हो। हाँ। ओका बरे निश्चिंत रहा। प्रधानी पहले तू खिया, प्रधानी बादे खिया मैं। हाँ। ठीक? बिल्कुल। चला भाई, ठीक है, जितना खियाए है, हाँ। ओकरे बाद फिर देखा कितनी खर्चा होत है। चला ठीक है। हाँ? ठीक है, जा, किस्मत आटा कि हम वोट देब, गंगा उठा ले। चला, चलता है भैया। ठीक है, हाँ, जा। ध्यान दे रहे हैं। जा, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है। अब हाथ का मिलिया है, बेजनता है, सोच के लौटा ही, हाथ मिला ली। नहीं, हाथ धो ले, हाँ, धो ले, हाँ, भाई, जा। चलते हैं, चलते हैं। ठीक, ठीक, हाँ। ठीक। कुछ है ना, जेब खाली है, नहीं तो हम कुछ थमाई चला, ठीक है, अभी बहुत मौका है। बहुत मौका है, तू जीते के बाद हम मनावत है, जीत जा, फिर ओकर बाद थमावते, ओकर थमावते बितबे कर। ठीक है। हाँ। ठीक है, जा। चला, हाँ, अब चली। चला। नहीं, नहीं, बुलावा, देखा, बुलावा, होइहे के यार। हाँ भैया। यार, कहाँ, कहाँ मारे घुसुर के बैठा? देखा, तोहार टटिया लगा के घर में घुसुर के बैठा अरे, बगल हो गया यार भैया। हैं? बहुत दमदार है। नहीं, ठीक है, कैमरा बढ़िया बा। और सब ठीक है? हाँ, और दादा, का हाल है? सब बढ़िया बा, सब बढ़िया सेवा के बार मौका दे, हाँ। देखा भैया, हम प्रधानिया मान लिया, हमार प्रधानी आए रही थी, हाँ, हाँ, सीट बदल गए। हाँ। लेकिन प्रधानिया हम इनका लड़ावत है। ठीक है। अब आपके सबके सहयोग करा। दादा, लड़ावत तो सही है, लेकिन एक कुछ चीन्हा पहचाना लागत है। अरे, है ना, अपने गाँव नहीं अरे भाई, समाज सेवा ही, हाँ। सेवा कहीं ना। अच्छा, जोन ड्रोनिया उड़ाए रहे ने, जोन बांध के मारे गए पेड़वा पे? नहीं यार। नहीं। वो तो यार, बियाह के लगा ले रहे, उड़ा, सारे हमका फालतू पेल देता है। झूठे अफवाह उड़ाए बरातियो, घरतियो दोनों मिलके पेल दे, हम जाने भूसा बना दे हमका पीट पीट के। लगन ले रहे भैया, हम लगन ले रहे। और उस समय ड्रोन वाला चोरियो भरदरा वही भरदरा रही, वही में का पहाड़ के बहा दे। हमारा ड्रोन, हाँ। ड्रोनो तोड़ डाले सारे 45,000 के ड्रोन। हाँ, मारे एकदम चकनाचूर होइ गए। वो हम कही तो इनका चीन्हत ही, तो हम जान गए कि वो चोरवा है। अरे हम कहत ही चोर न होए। हाँ, अरे जान के, जान के, समझ ली, जो समझाया। अब आजकल एक जनते हैं कि चोरई चंडाल ये सब नेता होत हैं, प्रधान होत हैं, हैं? और यह तरह न रही है तो का करी है? भाई। न तो प्रधानी कर सके, न और काम कर सके। तो भैया ही रहत है? हाँ भैया, ही गुजारा करी, तब कॉलोनी लखी थी, आया लौट जात है। अब ये बाटे। यार काका। हाँ। यार इतने भरे घरे मा, हाँ। हमरे तोरे गाँव में कुकुर बियात ही बड़े बड़े घरे। हाँ, बियात ही तब, लेकिन का करबे? लेकिन देखा अपने गाँव के दुर्दशा। दुर्दशा बहुत खराब है। मतलब बेचारे हम गुजारा गुजारा भैया, शादी भा है? शादी तय भय बा, सोचत ही कहाँ अब बतावा, रखब? कहाँ रखिए बेचारे? मान ला आंधी उंधी आई गया बरसात में, अब पता लाग सोवत हाँ, और ऊपर से मड़ही उड़ी के खुल्ला, हाँ, खुल्ला, एकदम खुल्ला। निखरहर हो जाए। निखरहर हो जाए। अब का करी? ये शादिया करे, ओकरे बाद जान भाई, बड़ा जाए। अरे, का बताई, उल्टा ही गलत हुआ है। उल्टा जिन बोला हमें के घर द्वार बनवा दे। हाँ, हाँ, ये कहा। टेंशन न ले। हाँ। इनके मिजाज कुछ गड़बड़। नहीं, नहीं। वो हमें नवा नवा खड़ा करावत है। दिमाग लड़वा बोल है। ना पौतन भैया। अच्छा, अच्छा। हाँ। तो अब काका तोरे भरोसे ही। चिंता जिन करे, एकदम रवा भरे के। अरे भरोसा तो करे नहीं, एकदम चिंता ना करते ही। आ कॉलोनी तो है बने, दुआरे पर नलका गड़वाए दे, लैटरिन बाथरूम जानत हो बनवाए दे, और का चाही? अब काका तुहिन का जानत ही, समझत ही, अब जौन कहबे उहे करबे। अब देखा, हमरे साथे धोखाधड़ी न करें बस। ना, धोखाधड़ी कुछ न होए, तू शादी करब, पेंशन दुइनो प्राणी के लगवा दे, ओका बरे निश्चिंत रहा। मेहरारू साथे धोखा कइ लेब, बाप महतारी के साथे धोखा कइ लेब, भाई के साथे धोखा कइ लेब, लेकिन समाज के साथे कहूँ। हाँ, समाज के साथे बिल्कुल गद्दारी जिन करया। चौकी पर से उठ के, अरे खिचड़ी पर से उठ के आवा। या सोचे हमें मेहरारू का। नहीं, नहीं, नहीं। ना, तोरे मेहरारू ना कहा था। या इनका खिचड़ी बैठा रहन खाए, आ इनका तनी कहे, "भैया चल," ये तुरंत छोड़ के मेहरारू जान तो साथ के आवत हैं। खिचड़ी उठा लाए। उठा ले। अरे समाज सेवक है। समाज सेवक बनब, जितना अन्याय करे ई समाज में, ग्राम सभा में पूरे जितना अन्याय करे हम, एका जान ले, एका प्रायश्चित करी। हाँ, पश्चाताप करबे, भरपाई कर दे। हाँ। बनाए के जाब। ये बिगड़ी है ना, बनाई है। ठीक है काका। एका बारे निश्चिंत रहा। हाँ। जान लगे ना, हम खड़ा है। ठीक, हमका वोट देता है। ठीक है। हाँ। ठीक। अच्छा, चली भैया। ठीक है, अच्छा, चलते हैं, हाँ। आशीर्वाद बनाए रहे। हाँ, आशीर्वाद फुल रहा। हाँ, हाँ। ध्यान दे रहे भैया। अरे ध्यान है, पूरा ध्यान। परधानी कै लहर चली जब गौवा मा, बिकायो न बाबू 70 वाली पौवा मा। लेकिन एक चीज जान लिया। का? थोड़ा हिसाब से मतलब आकी बोला करा। अरे अपने हिसाब से हम तो सही न बोलत है। और एक चीज। हाँ। ई जौन चोरी चमारी वाला काम, एका बंद कर दिया। और दूसरा काम, छिनारा वाला काम एका बिल्कुल अबहीं त्याग दिया। अरे काका, हम प्रधानी छोड़ सकी, छिनारा ना छोड़ब। देखा, चोरी छोड़ सकी थे, छिनारा ना छोड़ब। ये अबरे देखा, चोरी यहाँ मान ला प्रधानी जीतब, कुछ तो बनी जाए इधर उधर से कह के, हाँ, ठीक है? हाँ। जानता, दुई नंबर से। हाँ। लेकिन छिनारा बंद कर देब काका, हमरे सहारे गांव समाज के दो चार 10 मेहरारू हमरे सहारे जियत यहाँ, बेचारे कहाँ जइहैं? तो छिनारवई करे से जियत यहाँ? अरे हमार रोजी रोटी अटे काका। रोजी रोटी या कम से कम एक आध दो महीना तो बंद करे। अरे तू ना समझबा काका, तू ना समझबा काका, बिल्कुल ना समझबा। कहे हमरे अनुसार चला बस और कुछ ना है। प्रधानी हम लड़ावत है। चला ठीक है, प्रधानी चला ठीक है। छिनारा हम बंद कर देब, लेकिन पूरे तरह से ना बंद करबे, बीचे बीचे खूंचे करब। अरे बीचे खूंचे करे तो केउ जाने ना। हाँ। इज्जतिया ढाके रहे। ठीक है, ठीक है, ई चुनाव भी। चुनाव भी। अब जीते के बाद जौन मर्जी तौन करे। अब मान ले हम चुनाव कल का हार गए, पता लाग छिनारो से हाथ धोए, प्रधानी से हाथ धोए, कहाँ जाबे? कैसे हार जाबे यार? के दरवाजा खटखटाओ, कौन मेहरारू हमरे के मुँह लखे? जौन मेहरारू जात हुआ छिनारा कह के छोड़े रहा, उहे लखे। ना लखी। लखे। ना लखी है। बने में सब पूछिए, केहू ना पूछे। तू अबहीं ऐसे दुपुर दुपुर तोहार करत गया है। अरे चला काका।